हमरे कुछ समझे में ना आवत बा, कहाँ गिर गए, हमरो दिमाग आउट भा रहा है। का हेरत हू? अरे भैया, हमार पर्स ना का जनी कहाँ गिर गई, कुछ समझे में ना आए। जे हम्मे उ पर्स हेर के दइ देने, ओका 500 रुपये देब इनाम। सही में? हाँ। चलता ही हम हेरे, तब तो पाई गया, तो हम 500 दिहू। हाँ, ठीक बा। पाई जाए ना तो हमार आज 500 लहि जात है। अरे हिया मिली गई, अब चलता ही दे दे, 500 रुपये हमार लहि जाए। ए, यह देखा, हम पर्स तोहार पाई गए, ला। अरे, एहमे हम 5500 रखे रहे, 5500 रखे रहे है। लागत बा तू आपन 500 लइ लिहा का? एमन 5000 बा। हम एक्कौ ना आइल है एमन से। तब कहाँ ऊपर आई है, भगवान लइके चला जइहें का? आपन लइ लिहा। नाही, हमार 500 दा। कहाँ से देई? अब लइ लिहा पहिले न। कहाँ जात हू? चला, एकर फैसला प्रधान लगे होए। लौटे हर, चला जल्दी आवा, आवा। प्रधान, सुना हमार समस्या पहिले। कौन समस्या है? इनकर बैग हेरान रही है। हाँ? कहिन जे हेर दे, ओका 500 रुपये देब। इनकर बैग हेरे, 500 रुपये ना देत ही ने। काहे ना देत हो इनका 500? प्रधान जी सुना, एहमन 5500 रुपये रहा। हाँ? एहमन 5000 बा, 500 ए हमार लइ ले, यहाँ पहिले न कहाँ से देई इनका 500 बतावा? हम ना ली नहीं प्रधान, एक्को रुपयो में से। कितना बा एहमे? एहमन 5000 बा। ही अलावा। ला पकड़ा हो, ई तोहार बैग ना होए, जानता हो? तोहार बैग 5500 वाला, जा ओका हेरा, तू एकले जा हो। जा। जा। ई हमारा है।